भैया, बाबू, बहिनी, आज ना हमरे खुशी का ठिकाना नाई बाटे। का कही, हम खुशी के मारे एकदम पगलान जाइत बाटे। बूढ़ा ई एतना साल बाद पहली बार ई करवा चौथ और दिवाली महिया हमरे लोग के मनसेरू के बलावत बाटी कि करवा चौथ उनके साथे मनावा जाई, दिवाली उनके साथे मनावा जाई। का कही, आज अगर जब बूढ़ा हमरे मिल जाई तो उनके चरणिया कहिया पनिया धोए के हम पी लेई। हाँ? उनके लोग कल्हे गाड़ी रख लिए रहे, आज अब्बे दुपहरे ले पहुँच जइहें घरे। यही के नाते ही हम सबेरवे उठ के नीक नीक खाना, अच्छा अच्छा पूड़ी, रोटी, सब्जी, पुलाव, काव काव नहीं बनाएन बाटे। अइहें हमरे मनसेरू देखिहें, कहिहें, "वाह रे मोटकी वाह, का हमार केतना ख्याल राखत बाटे, हमरे आवे के पहिले के यही मेर पकवान बना के रखे है।" राम जाने भैया, बाबू, बहिनी, हमरे मनसेरू हम्मे एतना मोहात है, एतना प्यार करत है ना कि का बताई। बस खाली खाल अपने अम्मा के वजह से नाई आए पावत रहे दिवाली करवा चौथ महिया हमरे साथे दिवाली दुर्गा पूजा मनावे, करवा चौथ मनावे। नाई वह हम्मे बहुत मोहात है, बहुत प्यार करत है हम्मे हमरे मनसेरू। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए, बहुत मजा आवे वाला है, बहुत हंसी आई है वीडियो महिया। उम्मीद है कि ई वीडियो आप लोग का अच्छा लागी, और अच्छा लाग जाए तो चैनल के सब्सक्राइब कर दिया जाए। आपका कुछ नहीं जाई, आपका प्यार और सपोर्ट हमें मिल जाई। का हो ललिका, बाहरे कहिया सब मोहारा दोहारा चिक्कन होई ग बाटे एकदम से ना? भैंस गोरू अपने जगही पहिया बांध दिए बाटू, कोयर पानी कई दिए बाटू, कौनो काम वाम तो नहीं रह गया है ना? हाँ जीजी, मोहारा वहारा कुल बहार दिए बाटी, भैंसिन कहिया कोयर पानी चलाई दिए बाटी, गोबर पानी कुल बहार दिए बाटी, एकदम मोहारा चिक्कन बाटे। बस खाली खाली मनसेरू का इंतजार बाटे हमरे कि हमरे मनसेरू आई जाए, उनका गोड़वा रख ली हम कौनो मेर से ना बस। अरे ए ललिका, तू रख लिहू गोड़वा हो अपने मनसेरू कहिया, तोहरे मनसेरू का लइके के भारी नहीं जाई, ठीक बाटे? अबहीं जाए कहिया आरती के थरिया वरिया सजाई लियो, तौने आवे वही लोग घरा पहुँचे ही, तो सबसे पहले आरती उतारा जाए। देख कहिया वनहू लोग खुश होई जइहें, कहिया कि हे देखो, हमरे मेहररुआ ही हमरे लोग के कितना बेसब्री से इंतजार करत रही। अरे ए जिज्जी, चाहे हमरे गोड़वा रखे से खुश हुए और चाहे ना हुए, लेकिन जवन मेर खानवा तू बनाए बाटियो ना, काव कही, पटीदरवन मा की सब जने कहत हैं कि आज मोटकी घरा बनत काव बाटे आखिरकार, यह मेर महकाए बाटियो। आए जिज्जी, अच्छा एक बात बताओ, ई यह मेर खानवा बनावे के सीखियो कहाँ बाटे तू? अरे बहिनी, ए ललिका, जानती तो है नहीं, आजकल के बिटिहिनी लोगी थोड़े कहिया जानकार का होइहैं, पकड़ लिहे मोबाइल एकदम खपड़ायस, और वही महिया रील्स देखिहैं, और ठुमका लगइहैं, काव काव करत ही। एका नाई देखती कि बियाहवा हुए के बदिया हम्मे जब अपने घरा जाए के रही, तो वहाँ खाना पीना बनावे के रही, जब सीखे नाई रहबे तो काव बनाए, काव खियाए अपने ससुररिया वालन कहिया, अपने बूढ़ा का, अपने बुढ़ऊ का, अपने मनसेरू कहिया। अरे यह कुल हम्मे ध्यान रहा, तो हम सीख लिहन ना बनावे के, तो आज हम्मे कौनो दुख तकलीफ नाई हुआ था, चाहे जे जो कुछ कह दिया था, तुरंते बनाए के रख देई थे। हाँ? काश हमहू ई जब अपने माई खिया रहत रहनी, खाना पीना बनावे के सीख लिहे होइत, मोबाइले में उतना ध्यान ना देतन, तो आज ई अपने मनसेरू का हमहू बनाए खियाए खाना। अब देखो यह लीला, जिज्जी हमरे मनसेरू का बनाए खियावत बाटी खाना। अच्छा चलो ठीक बाटे ललिका, चाहे तू बनाए खियाओ चाहे हम बनाए खियाई, मने वनहु तो हमार देवरवे हुए, ओहमे कवन बुराई बाटे। जाओ, जाओ, जाए घरा महिया ई तू आरतिया वाला थरियावा तैयार कर लियो। तू ता होई गइला गुलरी के फूल बलमू, तू ता होई गइला गुलरी के फूल बलमू, फूल बलमू, फूल बलमू, फूल बलमू, हो फूल बलमू, तू ता होई गइला गुलरी के फूल बलमू। का बा मोटकी, कुछ बना बना है कि नहीं? खाली खाली ऐसा लइके बैठी बाटे सबेरे में सवा। अबहीं तक कहना तो बारात भरे खाना हम बनाए के रख दिए होतन। अरे अम्मा, एतना देर में तू बारात भरे के खाना बनाइ देतू? हम्मे तो लागत रही कि मोबाइलिए में अपडेट होत है खाली खाल, लेकिन तोरे शरीरियो में अपडेट होत है। का अम्मा, तू 5G network पकड़ा के खाना बनावत रही हो, जौन एतना जल्दी महिया बारात भरे के खाना बनाइ देतू? अरे रहि जाबू एकदम सना वैसा परक बुधिया, परक बुधिया ही। तुहे केतना समझाई हम मोटका, केतना तुहे बताई हम, आय? अरे अम्मा, आय के देखबू ओखबू नाई, पहले तू खाली खाली हम्मे बिसेड़ी बोले लगबू। अरे देखो अम्मा, पहले खाना बन के पूरा तैयार होइ गए बाटे, खाली खाली ये सब्जियां रखे बाटी अगवा, और इहो रखे जाते हैं घरा महिया, खाना पीना कुल ये तैयार बाटे। हाँ? अरे हाँ हो मोटका, कुलिये तो बनाए के रख दिहे बाटू तू तो। अच्छा, एक काम करो तब एका, जल्दी जल्दी उठा के घर में रखो खाना पूरा, और आवत होइहैं हमरे बेटउवे, तो उन्हन के सेवा सत्कार महिया थोड़े का लाग जाओ तो, लाग जाओ सेवा सत्कार महिया, बड़े दिन बाद ही आवत हैं। उन्हनो सोचे कि हाँ, हमरे मेहररुआ ई हमार का सेवा करी बाटे, और तोहरहू लोग अपने मनसेरू के सेवा करे में जुट जाओ। हाँ, हाँ, अम्मा, बस बनाए हुए बाटे। अंदर में रखे जात रहन, तब तक तू आई गई बाटे, तो बतुआए लागन तुमसे। अब एकर कुल लइके जाए के अंदर रखित बाटे, और हमहू और कौनो काम देखित बाटे। तीने दिन बाद तो करवा चौथ हुए, ओकरे 10 दिन बाद दिवाली हुए, इतना कुल काम मुड़े पहिया बाटे अम्मा ना, का बताई तुमसे। ठीक है मोटका, ठीक बाटे, हम जाई तोहरे बुढ़ऊ से ना मिल आई, तब तक तू एका कुल घर में रख दियो, वही मचाना बैठा होइहैं वह, जाई उनसे कह दी कुछ सर सामान जाए के ले आवे, नाहीं तो उन्हें कौनो चीज की चिंता फिकर थोड़ी है। ठीक बा अम्मा, ठीक बा, जाओ, लेकिन जल्दी चली आयो, ज्यादा टाइम ना लगायो। खाना पीना अंदर रख दिहन बाटे और खटिया लाई के बाहर रख दिहन बाटे। अइहैं हमरे मनसेरू, आराम करिहैं यहीं। और अरे जिज्जी, आरती का थरिया उरिया सजाए दिहे बाटी और वो लोग के लगा फोनवा किहन हा हम, मनिकापुर रेलवे स्टेशन पर पहुंचा बाटे, कहा था 1.5 घंटा और लागी, आके घरे पहुंच जाबे। काव कही, अब हमसे एक्को मिनटवा रहाइश नाई बाटे, हमसे बर्दाश्त नाई होत बाटे। इहे मना कहा था हम खुदे चली जाई मनिकापुर और अपने मनसेरू के लइके चली आई। अरे तो ये जिज्जी, ना तो तू साइकिल चलाए पावत हियो और ना तो स्कूटी चलाए पावत हियो, ना तो कार गाड़ी चलाए पावत हियो, तो कैसे जाबू? पैदल पैदल जाबू ना, तब पता लागी वह पहुँचे के बाद ही तोहरे मनसेरू तोहे चीन्ह नहीं पइहैं। ऐसे कैसे नहीं पहचानिहैं हमरे मनसेरू हमें? मने हमरे मनसेरू हमें भुलाई गइहैं? तू जवन बात करत बाटे ललिका, मने ई कौन नियर बात होत बाटे? पैदल पैदल जाब ना हम देखे, तो हमरे मनसेरू हमें पहचानबे नहीं करिहैं। अरे ए जिज्जी, गुस्साओ ना जिज्जी, गुस्साओ ना। इतना लंबा चौड़ा तहार शरीर बाटे, अब इतना दूर पैदल पैदल चलत जाबू ही, तो तुहे का लागत है, शरीर तहार ऐसे रही? और जब भैया तुहे देखिहैं ही, यह मेरी, तो का कहिहैं, ये मोटका तो नाई हो सकत ही। अरे हाँ, हाँ, चलो, चलो, बहुत तू जानत बाटियो, नाई पहचानिहैं हमरे मनसेरू, ठीक है, रह दियो। अब जाओ घरा महिया, जौन थरियावा सजाए के रखे बाटियो ना, लइके चलियो, ई खटिया पे रखो। हाँ, नाई तो ना सब, पता नाई का निकाओ, बड़की जिज्जी हमरे ऊपर तुरंते गुस्साई जाती, इनसे मजाको मस्ती हम नाई कर सकी थे तनिको भर। अरे ए मोटका, कहाँ ग ललकी हो, कहाँ गई? अरे बेटउवे हमरे आई गे बाटे, गउँवा के बहरवा पहुँचा है, बस 5 मिनट में यही दुअरवा पहिया आके पहुँच जइहैं। जान पायु है, आरती वारती के थरिया लइके आइबू, कुछ आरती वारती उतारे के व्यवस्था करे हो कि नाई करे बाटे? का कहत बाटे अम्मा, आई गे हैं, गउँवा के बहरवा बाटे, इतना जल्दी? अबहीं 1 घंटा पहले ललकी कहत रही कि 1.5 घंटा लागी, आधा घंटा पहले नाई गई। ललकी गए बाटी अम्मा, गए बाटी, आरती के थरियावे लावे गए बा ललकी। हे दादा, हम कहाँ जाई? हमरे खुशी के ठिकाना नाई बा। ई इतना दिन बाद ही अपने मनसेरू का हम देखबी, ई इतना दिन बाद हमरे मनसेरू हमरे साथे दिवाली करवा चौथ मनइहैं। अरे राम रे राम, का बताई, खुशी के मारे हम पगलान जाइत बा। ओ होल, अरे राम, का बताई यह मेहरारू कहिया, बिल्कुल ले दिमाग नाई बाटे एकरे पास, जवन कहा था। अरे पाए लागी अम्मा, बड़े दिन बाद देखित बाटे, अखिया तरस गए रहा अम्मा तुहें देखे खातिर। हमहू पाए लागी करित बा अम्मा, का बताई, जिउआ हमार तड़फड़ात रहा, जियरा हमार तड़फत रहा कि तुहसे चल के मिली। खुश रहो हमारे भैया, जियो नीके रहो, जुग जुग जियो, दूधो नहाओ पूतो फलो, बड़ी लंबी उम्र हुए, हमरो उमरिया भगवान तुहें दे दिए। अरे ए मोटिका, खड़ी होइके का ताकत बाटू? जाए के आरतिया उतारो पहले, ओकरे बाद ललकी उतार लेई। जा उतारो आरतिया। अरे ए अम्मा, का बताई, हमरे शरम लागत बाटे। देख के हमार अखिया ई तो वैसे एकदम आंसू के मारे भरी आए बाय। का बताई, अपने मनसेरू के कितना दिन बाद देखित बाटे हम। अरे भौजी नहीं के, अबहीं बैग वैग लादे हैं, कुल गरुआन खड़ा बाटे, जाओ आरतिया उतार लियो और शरमाए बाद में लिहो, अबहीं ना शरमाओ। जाओ, जाओ उतारो आरती और नजर उजर अच्छे से उतार लिहो, समझो? अरे का हो मोटिका, यह मेर शरमात बाटिउ, इतना तो बियाहवा में नहीं शरमान नहीं हूँ, जितना यह दुनिया शरमात बाटिउ हमरे आवे पे बम्बई से। अरे काव कही कलुआ के बप्पा, इतना दिन बाद देखित बाटे ना, तो काव बताई तुमसे हम। रोजे फोनवा पे बतुआत रहन, चेहरवा तोहर देखे खातिर ना तरस गए हैं हम, तरस एकदम से। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, चलो, चलो उतारो आरती, आरती उतारो। अरे ललिका, तुहू जाओ आरतिया का थरिया ले आओ, तुहू ले आओ आरतिया का थरिया। अंदर के नजर हो, बाहर के नजर हो, कहूँ जो लगा हो, उतर जाए नजर हो। आरती उतारी अपने मनसेरू के, होई जाए खुश अब मनसेरू हमार हो। ए काव ललिका, खड़ी होइके वहीं से तकबू खाली खाल? ई नाई कि आए के अपने मनसेरू का आरती उतार लियो। इहै देखो, मोटका भाभी केतना बढ़िया से आरती उतारी बाटे भइया के, आए के तुहूँ उतार लियो हमार। अरे आइत बा हो, काहे यही में रखतान बाटे? उतार लियब नु मोटका जिज्जी कहिया, ओकरे बाद हमहू आए के उतार लियब। बिना आरतिया उतारे का तुहा हम ऐसे छोड़ देबे? तो भैया, बाबू, बहिनी, वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में बेल आइकन घंटी है, वहू का प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो अब मोटिका उतार बाटी आरती, एकरे बाद ललका उतार लीहैं। लड़के हमार हमरे घरे आइ गए हैं, 3-4 दिन बाद करवा चौथ है, अच्छे से बाकायदा बढ़िया से जश्न मनाए के आपन त्योहार मनाई जाई।